कतौ कोई पुअरा उरा बिकाऊ बा? का हो भैया, कतौ पुअरा उरा बिकाऊ की बा हो? के हवे देखी चिल्लाता, कहाँ आई है, केत पर लइ जाबा, अपने मुड़वा कपड़ लाद के लइ जाबा, ढाला साला लइ आई है। हाँ, तो पहले पुअरा पटे तब न लइ जाबे। ढाला लिया होता हवा उनके महेंद्र मौर्य की बेचा, ढाला लिया अपने कपड़ा लाद के लइ जाबा। बेची है वो? हाँ। चला पहले बात करावा। बात ना, पहले तू अपन ठेला लइ जा। कौन बात करता है? पहले बात होमन गए, पहले ठेलवे लेके आई हम। अच्छा, चला तब बात कराई। चला बात करावा। ए चाची। का भैया? हवा के मनई पागल बा, पूरा आई पे लेवे। पता नहीं कहाँ लइ जाए, अपने मुड़वा पे लइ जाए का? अरे, तू इतना बोल ही ना आवत है, मनैया पागल है, पागल हो तो पुअरा खरीदे आवे। अरे, कुछ लिया ही ना, बेकार है, मुड़वा पे लाद के लइ जा। मुड़वा पे? लागत तू पगलई बाटे। हाँ, बेचबू कि ना बेचबू? तू तीन आटे मजे कुल बेच दे, पैसा पाई जाबू। पैसा जरूरत बा, लेकिन हम बेचब न। केथा बिन? अरे रहे, गोरू वोरू ले लेब खाए पिए। कौन गोरू बा तोरे किहाँ? अरे भैंस खरीद लेबै। कब खरीदबू? तोरे खरीदल ला मुसवा कुल चाल डाले। मुसवा चाले? कुल खाए खाए ना कुल माटी निपटा दे बैठ के। अच्छा, तब उ मनइये ढाला ठेला ले नहीं त कैसे देई ओका? अबे उ देखे आए। केहू से पूछे ना आई है। अरे बेचवाई दे इसे मजे कुल। हे बेटवा, हमार मना कहत ना, तू इतना पढ़ा लिखा समझदार है, बाया छोटई के, लेकिन तोहरे बुद्धि बहुत बाटई। हम देखा पढ़े ओढ़े नाई है, जा लियाई के आवत ओसी बतियाई ला। अच्छा। हाँ। मनइये के? हाँ, लेकिन हमार बेइज्जती जिन करा के पढ़े नाई है। मतलब तू हल्दी हल्दी ओसी बतियाई लिहा, जा तनी कहा देखे के है। गा लड़कवा, काऊ बताई, हमरे पुअरो गिने नहीं आए। क्यों रे? उहई बा, छोट भले बा, बिगड़ी तोगड़ी तो हमार साथ देत है बेचारा। चला देखी के आवत बा, केउ देखात ही नाई बाटे। अब गा बा, देखी के हर बा, आराम करी, हमार आज बहुत पेट पिराता है। अरे पुअरा कतौ मिलता ही ना बाटे। बात करे है, चला, चला हम बताई, और गिनवाया मत, गिनवाबो मजे पैसा दे पड़े, ई पूछत है। हाँ। हमहू कुछ पैसवा देबा, कुछ इतना फायदा करावत है, जहाँ कुछ पुअरो मिल जाए। हाँ, मिल जाए। हमरा कुछ करउआ फायदा, कब से दौड़वावत है। काहे ना? आज बेचे तो जे बेचे। अब गिनवाए मत, कुल साइकिल कुल ऐसे गिन दी है ना, अब तनके पैसा अगर 1000 मिले तो हमका 200 दे दी है। तो बहुत चालाक है। चल, चला पहले पुअरवा देख जाए। चला। कितना पुअरवा बा, हम जितना पैसा बताऊ, गिना मत लेकिन। गिनम ना, हम खुद का जितना पैसा बताए उतना लेबै, तू जाए के उनसे कुछ कमे बताए दी है। अच्छा। वह तोहार फायदा हो जाए। हाँ, और हम पढ़े लिखे तो है ही नहीं। जैसे अगर थोड़ा पूरा हो, कम पैसे बताऊ, ढेर पूरा हो, ढेर पैसे बताऊ। हाँ। ओकरे बाद जे अगर ऐसे गिन लियो, पढ़े लिखे नहीं है, ऐसे कुल गिन लियो, ना समझ पाई। हम तोहे बताऊ 500, तू बता दिए 400 या 300 बता दियो नहीं। हाँ। हाँ। चला। ये पुअरवा हवे। ये पुअरवा है? हाँ। हमरे गाँव भरे पुअर बा बहुत बा। हाँ। लेबा कि ना? नहीं, ले लेबे। गाऊ देखा था यार। पुअरवा ठीक बाटे। हाँ? और एमा कुछ धानो को पहियो बा, गोरुआ हमार खाए में दूध दे लगे। हाँ, हम आऊ तनी दूध हुआ दे दी है। अच्छा। एक आध लीटर। एक जवन है, कुल पैसा बताई कितना है? हाँ। 1000 रुपये तुम्हें कुल दे देबे हम। अरे नहीं, 2000 के ले, फायदा अच्छा रहे, 2000 के का। सुना पहले। हाँ? जब तू चोरी से बेचवावत है, वो पढ़े लिखे आए हैं, हाँ? तो 1000 हमें तू दे दे। सुना पहले यार। 2000 के लइए। हमर बात सुन। जब एका 1000 रुपये हम ले लेबै, हाँ? जेकर पुअरवा है, उनसे कह दिए कि 800 में पूरा कुल ले ले हैं, तब 1000 तो हम देबे करबै। हाँ। 200 तू अपने लगे रख ली है। अच्छा। और 800 रुपये उन्हें दे दी है। हाँ, और दूधवा दे दी है। दूधवा ले ली है बस 2 दिन। हाँ। ठीक बा? ई काम सही बा। ई काम सही बा? हाँ, लेकिन लेकिन ये बता दे ना, तू मार खाबा, हम मार खाबा। अच्छा। हाँ, चोरी से बेचवावत है। चला। त हम अबे बात करबे, हम जाई गाड़ी घोड़ा ले जाई अपन। पहले चला बात करा, एबे देखा है ना। नहीं बात, चला तू बतिया ली है, हम तो लगे खड़ा रहबे। अच्छा। हाँ। ए, नहीं है। का भैया, तो क्यों रे? हाँ, ये पुअरवा ले आए रहे हैं। हाँ। तो पुअरवा कुल बिके ही? हाँ भैया, कुल बेचवाइयत है। अरे बेच दे, बेचवाइए मत कहा, कुल बेच दे। तो का भाव लेत है? इनसे हम कुल बताए दे। एनही के ऊपर सौंपे रहे हम, हमके भैया जैसे, लेकिन देखा, सही दाम लगाया, कितना लगाए है? बहुत सही दाम लगाए दे, खुदे बताइए कुल। हाँ। का भैया, का लगाए हैं? बतावा रच के, हमहू अनपढ़ हई त ना बतउबे। बतावा कुछ जानी, कितना बिकात बा? 800। 800? भैया, पुअरवा त हमार बहुत बाई। ए, पुअरवा छोट छोट पुअरा बाटे, 800 भी कम नाहीं बाटे। छोट छोट देखात, इतना बड़ा बड़ा आटा बा, तोहई छोट छोट देखात बा, मारे पुअरा बाटे हमार, कैसे बतियान है, छोट छोट। अरे, 800 बा, गिनेन है। त तू पुअरवा गिने है? हाँ। त कह दे, गिन ले इन्हें फिर से। अरे, गिनेन है, कहाँ गिनी है? कब गिनेन है? हम तो यहीं बैठी है। उधर ये सब कुल गिन लेते हैं अपने आप। अरे, तो गोलियावा बा, कैसे, कहो भैया, तू गिना है पुअरवा? अंदाज लगा ले रहे ना, कितना बा? अंदाज तो कितना पड़ा? अब जवन पड़ा हो। भैया का? अरे, बहुत बड़ा व्यापारी हैं, धक से 1 मिनट में गिन लेते हैं। बहुत बड़ा है। हाँ। तो भैया, संझा होत है, जल्दी गिनवाई दे। हाँ, गिना, गिना भैया। तब ए जैसे कहा थन भैया, गिनी ले, देख ले। अरे, हम गिनी का? तू खरीद बा, तू गिने। हाँ, गिनी। आवा, अच्छा, आवा, देखबा तब ना। देख ला भैया। हम तो देखते ही हैं। पुअरवा लेकिन हमार बहुत हमें देखात भैया। अब गिन ले, फिर बात खत्म हो जाता है। लेकिन ई जैसे बेटउआ कहा है, वैसे कहीं आवा, का बताई, हमार तबीयत बहुत खराब रहत भैया, पढ़े लिखे ना आई है यहाँ। गिने पे कुछ छूट गया था, अंदर जाना। बहान देना। अब बान्हम ना, गाड़ी लेके आओ, हमार तो हाथ दाम पड़ गया बाटे। अरे, के है? का भैया, तू के है? व्यापारी है ई बड़का। बतावा, ए भैया। कितने में लेते हैं? उ ले ले है, ए भैया, बता दे, तू पड़ गया। कितने में? अरे भैया। अरे, ले लीजिए, है ई। ले हम समझे ना पाते। कई हजार बा। तू पूछत है, ए पूछत है, अब बात उनसे भा बाटे। 1500 से नीचे ना बिके। कहो। 300 अटिया। अरे, हम गिने हैं 300 बा, 800 खोटा। 800 ना, 1500 होता है। 1500 नहीं होता, व्यापारी है। अरे, बात हो सबके। अरे, तनी बता। हमार मूड़ा खान का कौन बात तू करत है? नीचे पूरा ना बिके, ये चला जा जैसा देने। का भैया, तो ये बात है? जा तू दे, हम का जानी? जा तू 1500 दे। तू हमसे बात किया है, 800 तुम्हें दे दे भाई। तू खरीदबा जा, तू अपन 1500 दे। 1500 दे तो बिके। भैया। तो हम जाई? बापू करा। जा तो उससे बाद में बात करा। हाँ, तो ऐसे जौन बात किया, फाइनल बात किया करे, ऐसे बात मत किया करे, पूरा दिन हमारा खराब कर देती है। हाँ, 1500 ले खाए तो भैया आया। हाँ, तब हम बात ना हो, मैं ले, मैं ना ले भैया। हाँ, जा। अरे भैया। दिन खराब कर दें पूरा हमारा। ई व्यापारी हम नदिया गाड़ा, आज तो हमें मूड़ लेहे होत है। और कहाँ गएन? कहाँ गा हो? आई देखा लड़कवा भाग गया। बतावा, इतना हमार पुअरा रहा, बतावा कहत रहा 800 में कुल दई दे। 1500 पूरा 800 में देनी। ये है भैया, पढ़े लिखे ना रहे जाए तो बुद्धि ना आई बा। बेटवा तू ना आई होता तो आज हमार कुल फ्री में चला जाए। बेचे से पहले पूछ लो करे। अरे ना जानत रहे भैया, जाए दे, अब हम बेचब ना, पड़ा रहे। भैंस गोरू लेब खाए और ना खाए तो ऐसे ही पड़ा रहे, खाद हो जाए, जाए खेते में सड़ जाए। हाँ, चला ठीक बा। हाँ, भले बताइ दिहा बेटवा। पूछे से पहले, बेचे से पहले पूछ लो अगर। हाँ, तबीयत खराब रहा, उठ नहीं आई पावत रहे, कहा बहुत बड़ा व्यापारी आए हैं, ढाला लइके, ठेला लइके, मार उड़ी नहीं आवत रहे, हम सोचे